वल हबीबी, वल हबीबी, वल हबीबी, वल, वल हबीबी। ईद मुबारक भैया, वल हबीबी, ईद मुबारक। अरे चच्चा, ईद मुबारक हो, मुबारक हो, ईद मुबारक हो। केतना दिन बाद चच्चा अबकी साथे नमाज पढ़ा जे, बहुत दिन बाद पढ़ा जे। कहाँ तू, कहाँ हम? अरे हम तो बम्बई में रहा लाग रहे यार, तबे से साथ छूट गया, नहीं तो साथे तो पढ़ाए जात रहन यार। मे आई कम इन चच्चा? अब मैं आ सकता हूँ आप सबके पास, आ जाऊँ? अरे भाई, के अहा हो? आवा, आगे आवा। हाँ, आ सकत है, आ सकत है, आवा। काहे हुआँ खड़ा है भाई? ईद के दिन है, अंदर आवा, खा पिया की। आवा, के है भाई? वल हबीबी, वल हबीबी, वल हबीबी, वल, वल हबीबी। ईद मुबारक भैया, वल हबीबी, ईद मुबारक, वल हबीबी। मेरा नाम है हबीबी, मैं हूँ वल हबीबी। चच्चा जान, ईद मुबारक हो। वालेकुम सलाम, ईद मुबारक हो चच्चा जी, अब्बू जी, सबको ईद मुबारक हो, मुबारक हो। का बेटवा रफीक मियाँ, ई कौनो पागल खाना से भाग के आया है का ई? देखत है, हबीबी बतावत है अपने के, दुबई के शेख बना है। कौन पागल आटे का ई? ईद के दिन भाग के आ गया है हमरे तोहरे घरे में। के आटे हो, के के लड़का आटे? के के लड़का है बे? हाँ, ए लौंडे। अरे, अरे, सबर करो, सबर करो। हमारे अब्बू जान आ रहे हैं, अभी हमारे अब्बू जान पीछे हैं। हमसे कहे कि चलो, तुम चलो, पहले चच्चा लोगों से ईद मुबारक कर लो, तो हम पीछे पीछे आते हैं। अरे, हमारे चच्चा जान आ रहे हैं, हमारे अब्बू जान आ रहे हैं। थोड़ा इंतजार करिए, आ रहे हैं, आ रहे हैं। अरे चच्चा जान, ईद मुबारक हो, मुबारक हो, मुबारक हो। आप सबकी ईद बहुत अच्छे से बीते। ईद मुबारक हो चच्चा जान। अरे अब्दुल मियाँ, अरे अब्दुल मियाँ, कब आए? अरे बड़े दिन बाद आए भाई। ईद नहीं आती तो घर पे नहीं आते। ईद मुबारक हो, मुबारक हो। आओ गले लग जाए भाई, बहुत दिन बाद मिले हो। अरे चच्चा जान, मुबारक हो, मुबारक हो आपको भी। और बताइए, क्या हाल चाल है? अभी तो आए हैं, थोड़ी देर रुकेंगे, अभी बहुत जगह जाना है भाई चच्चा। चलो कुछ खिलाओ पिलाओ, फिर चला जाए की। अरे चच्चा जान, सब ईद मुबारक अब्दुल मियाँ के देबे कि कुल कुछ खालिद मियाँ के देबे भाई? अरे हमका जिन भुला। अरे ईद मुबारक हो चच्चा जान, ईद मुबारक हो। अरे हमका जिन भुला भाई। अरे खालिद मियाँ, अरे आपको कैसे भूलेंगे भाई, आप तो हमारे बचपन के जिगरी यार हैं। अरे भाई खालिद मियाँ, ईद मुबारक हो, मुबारक हो आपको और आपके पूरे परिवार को। ईद मुबारक हो, मुबारक हो भाई, मुबारक हो। अरे उहै तो सोची अब्दुल मियाँ, का कैसे ज्यादा हमका कम। अरे चच्चा जान, हम जानत रहे कि आप भुलइहैं ना हमका, बराबर याद रखिहैं। अब्बू जान कहाँ बाटेन? अब्बू जान दिखात ना यहाँ। अरे भाई मुबारक हो, मुबारक हो, आपको ईद मुबारक हो। आप बड़े दिन बाद आए भाई, आपसे मिलकर बहुत अच्छा लगा। ईद मुबारक हो आपको और आपके पूरे परिवार को। अरे चच्चा जान, आवे इधर आवे, काहे हुआँ खड़ा है? केका इंतजार करता है? सब तो आ गया है। अरे चच्चा जान आवा, अब चला नमाज वमाज पढ़ा जाए की, आवा जल्दी। अरे अब्दुल मियाँ, अबे हमरे खास मित्र ना आए हैं, उन्हन के इंतजार करत ही। अरे भैया, उनके बिना तो हम कौनो काम न करब। हमरे बहुत खास मित्र हैं भाई, अब बचपन के यार, जिगरी यार हैं। उनके बिना भाई हम कुछ न कर पाउब। बनवारी, बनवारी पांड़े, हमारे खास मित्र, ईद के दिन उनका हम न्योता दीन रहे। अबे आए ना आए हैं, उन्हन का लखत ही, कहे रहन, आउब तो नमाज पढ़ा, लखत ही, अब आए ना आए हैं, अब आवे द्या। अरे भाई हरे, बनवारी पांड़े का, बनवारी भाई का अपने दावत पे बुलाए ही ईद के दिन, उनका सेवई खियावे का है। कहाँ बाटेन यार, फोनो ना लागत है बनवारी भाई के। कहे रहन आ जा 10 बजे तक, लखत ही, अबे आए ना आए हैं। आवे द्या, अतई के इंतजार कइले तब से, तब का ईद मुबारक दे द्या। सब जने जल्दी से गले लग जा, तब तक आ गई है बनवारी भाई। अरे, अरे बनवारी भाई, अरे ईद मुबारक हो भाई, मुबारक हो। तोहरे राह लखत रहे भाई, अब बहुत देर लगा देहा। अब जल्दी आवा भाई, जल्दी आवा। अब तोहिन का सब इंतजार करत रहन, कहाँ रहा भाई? अरे भैया, चच्चा भाई, ईद मुबारक हो। अरे भाई, तनी लेट होइ गए यार, तनी के लेट होइ गए यार, कामे में व्यस्त होइ गए रहे। यार का बताई यार, चच्चा जान यार, परसों नरसों गए रहे यार ससुरारी, हुआई मारपीट होइ गए रही यार, पुलिस पकड़ लइ गए रही। हम कैसे छोड़ा उड़ाई के, हम कहे भाई ईद के दिन हमका जाए द्या, हमरे चच्चा जान, नहीं तो नमाज न पढ़िहैं। आ कैसो कइ के यार छोड़ाए के आए ही कि हम कहे चच्चा जान आइ गा भाई, अब उ होए कि चला आवा चच्चा जान, शुरू कीन जाए। देर जिन करा भाई, नहीं तो आप सबका सब समय खराब होइ जाए कि। अरे यार चच्चा जान यार, बहुत जने आइ गा है यार ईद मुबारक के दिन। भैया हरे सब जने का ईद मुबारक हो हमरे तरफ से, बनवारी काका की तरफ से। हम बनवारी पांड़े सबका ईद मुबारकबाद देत ही। हाँ यार भैया यार, हमका तो नमाज पढ़े अउबे ना करत यार। कैसे पढ़ी यार? का करी यार? चच्चा हरे देखा था, झुक के नमाज पढ़े लाग है यार। यार हमका तो हमार हनुमान चालीसा याद है यार। यार का करी यार भैया यार, नमाज तो पढ़ ना पाइत। चला चच्चा हरे जान खान ऐसे हमहू होइ जात ही यार। देखा चाही बा। ऐसे करत ही हम जात ही, खाब सेवई पूड़ी, तब तक चच्चा हरे नमाज पढ़ लिहैं कि, चलत ही देखब जौन किचन में होए खा पियब, तब तक चच्चा हरे नमाज उमाज पढ़ लिहैं तो साथे बैठ के खावा पिया जाए कि। बढ़िया, चच्चा हरे के सेवई एक नंबर के रहत भैया। हाँ, हम खाए ही यार। अगली बार चच्चा खियाए रहन कि एक नंबर के सेवई बना है। मौका मिले तो जाए के खाए ला भैया। मुबारक हो, मुबारक हो, मुबारक हो आप सबको। ईद मुबारक हो चच्चा जान, अब्बू जान, भाई जान, सब जने सारी जान को ईद मुबारक हो, मुबारक हो, मुबारक हो। यार भैया यार, आपो सबका मुबारक हो। यार भैया यार, ईद के दिन यार सब बहुत खुशी रहत हैं यार, हमहू खुशी ही यार कि। हाँ भैया, 1 मिनट, 1 मिनट, 1 मिनट हमका समय दे तो। हम कहत ही कल वाला वीडियो ना देखे नहीं का? अरे जाए के देखा यार भैया यार, एतनी मेहनत कइ के बनाए और देखे हइये नहीं। बढ़ गया आगे। अरे सर्च करा जल्दी से निक टू हेल कॉमेडी और कल के वीडियो देखा, मजेदार एकदम झक्कास, एक नंबर का वीडियो। और अपन एकवा चैनलवा ना है कॉमेडी काका हिंदी, अरे हू पे कल वीडियो आ रहन यार, देखा जाता नहीं यार भैया हरे, कहत है बनवारी भैया चला गए। अरे जाए के देखा, मजेदार एक नंबर का, बहुत तगड़ी वीडियो है। ध्यान से देखा तब भैया समझ में आई। कल वाला कॉमेडी काका हिंदी वाले पे जाए के जल्दी से देखा। और हाँ, आपन फेसबुक पेज निक टू हेल कॉमेडी, अब उहू पे आवत ही हम। जाए के देखते नहीं, चाहे जहाँ देखा यार भैया, जहाँ देखेबे हुआँ मिलब। हाँ, सारे के फेसबुक, व्हाट्सएप, इंस्टाग्राम, यूट्यूब, कुल सर्च करते नहीं यार, निक टू हेल कॉमेडी, झनझनाए के आउब कि, हाँ, लेके आपन तगड़ी कॉमेडी वीडियो। जल्दी से जाए देखा, चैनल सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा दोस्तों के साथ, जल्दी जल्दी करा। भैया बहन के एपिसोड में लेत ही विदाई, ठीक है? अरे परमानेंट वाली विदाई नहीं यार, तुसे यार भैया समझत है उल्टा। हम जात ही, तई के खाना पीना खाब, सेवई वई खाब यार, चच्चा घरे आए ही कि, खाए पी ले तो बहन कुछ देरी बाद मिला जाए, ठीक है? चिंता जिन करे, आउब रोज, हाँ, चिंता जिन करे, ऐसे रोज हंसाउब, ठीक है? हंसी के ज्यादा मन होए तो पुराना वीडियो देखा, जल्दी सर्च करके निक टू हेल। हाँ तो भैया, लीन जाता थोड़ा सा ब्रेक, मिला जाए अगले एपिसोड में। तब तक देखत रहे हमारा channel Nick to hello comedy का। बाय बाय।